आह, मजा आइ गया, बहुत दिनों बाद आज अंग्रेजी पिए के मिलत बा। आहा, आज तो तबीयत खुश होइ गए। अरे बूढ़ा, लौती और देती थोरी का, का दुई घूंट और मारित। माने के परे बड़ी जबरदस्त ब्रांड मंगाई है बूढ़ा। आ लावा मौसी, हमहू क दिया तो एकाध पैक और। अरे भक, अब कुछ ना मिलत तोहरे सबका। तोहरे सबका दान बांट दिया तो हम का पियब? दुई चार घूंट बचा बा तो का हम पियब कि तोहरे सबका दई दिया? अरे लावा बूढ़ा, दिया, एकाध घूंट दिया बस। एक घूंट दई दिया, हमरे गिलासवा में है बस, ओकरे बाद ना मांगब, अपना पीव तू। अरे राम, एन्हन तो सारे पी के एकदम टुल्ल होइ गा है। सारे अब यहीं गिरी न जाए हमरे मोहरवा पे, यहीं घुरचे रगड़े। अरे दे दारू, दे दारू, ओ मोरी मौसी, दे दारू, दे दारू, दे दारू, ओ मोरी मौसी, दे दारू। अरे दस सुखवा, तो ये वही के तहरा है सो रे, तोर जितना कोटा रहा उतना फुल होइ गया, तो का कबो न दिया बा। अरे मौसी, दई दिया, बस एक घूंट दई दिया और बस। अरे बूढ़ा, सुखवा तो सारा भाई के दहरा बा, लावा हम आई दिया, तू एक घूंट दिया पिए और थोड़ी। दे बुढ़ऊ, कितना मांगत है तू? एक एक घूंट कह के आधा बोतल तो तुहिन पी गया। अब ना दिया हम, जाने बुढ़ऊ। अरे दई दा ना बूढ़ा एक घूंट, तोहार हम दूत बन के रहबई। हाँ, दूत बन के रहबई हो, दूत बन के रहबई। लावा दई दा ना बूढ़ा एक घूंट, तोहार हम दूत बन के रहबई। अरे झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। ए दी काका। हाँ, सुखे बेटवा, सही पकड़े हा। झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। और कम पड़ेगी दारू तो थोड़ा थोड़ा पानी मिला के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। ए सुखे बेटवा, यह सुना। अरे भाड़ म जाए मुर्गा मछरी, यह पकौड़ी यही के चिखना लगा के पिएंगे, झूमेंगे, गजल गाएंगे, लहरा के पिएंगे। वाह छेदी काका, वाह, का गजब के तर्ज निकाल्या। ए सारे, एन्हन तो एकदम झुल्ल होइ गए, अब कंट्रोल ना है एन्हन के सारेन के। अरे बनवरिया, कुछ बनावा ना कि ना रे खाना वाना? हाँ, हाँ मौसी, बनत बा खाना, बनत बा, चुलबुला माई बनावत ही बा। अरे तोर मेहररुआ कसक का खाना बनावत रे, अबहीं 4 घंटा होइ गए, खाना नहीं बना पाई। अरे मौसी, पकौड़िया अबहीं रखी बा प्लेट में, तब तक खाती ना, खाना बनावत ही बा, बस तैयार होए वाला होई। अरे पकौड़िया तो खाए में कितना टाइम लागे, तीन मनई है अब, 1 सेकंड में खत्म कर दिया जाए कि, लेकिन खाना ना लेके आओ जल्दी हमारे पास। अरे मौसी, कहा तो आई बनावत बा चुलबुला के माई। तुम तो ऐसा कहत या जैसे हम तोहार नौकर वौकर होई। ए भाई, ई बुढ़िया बहुत बड़ी नशेड़ी निकरी। यह एकदम पी के ठुल्ल होइ गए भाई। अब देखा काव काव कांड करत है। अरे बनवरिया, वास्ता बड़ा हाँकत रहिस गौवा वाले के सामने ने कि हमार बढ़िया से सेवा पाती करबा। हाँ, हाँ, सेवा पाती करता है तू। अबहीं तक खाना नहीं दिहा, का जानी कौन मेल खाना बनावत बा तोर मेहरारू। अरे रहि जा मौसी, रहि जा, हम ही जात है, अच्छा लेके आवत है खानवा। हाँ जा, जल्दी लेके आओ खाना। नहीं तो हम चली जाब अपने सुखवा घरे, वहीं रहब। अरे मौसी बैठी रहा, बस लाई गए, लाई गए, कहूँ जायु ना। अरे वाह बूढ़ा, तू तो बनवरिया के नौकर बनाए के रखे है। अरे तो बुढ़ऊ, हमार नाम रामकली बा, रामकली। हमरे आगे अरे मौसी, कौन खाना आज बनवावत अहा? कौन फरमाइश करे रह्यू? का बनावत है बनवारी? आज पनीर के सब्जी और पूड़ी बनवाए, जाने सुखे बेटा। अरे वाह बूढ़ा, तो पनीर तो मजा आई जाए हो, तोरी खबर है सबका खवाई दियो। अरे थोरी का बूढ़ा, जतना मन करे खूब पेट भर के खाए, है नहीं, नहीं। अरे वाह मौसी, तो मजा आई जाए, आज यही खाए के जावा जाए। अब या सुखवा पी लिया गा है दू दू पैग, अब खाना चाही जेतना खावा जाए, नुकसान न करे, सब पची जाए। आहा, चला खतम होइ ग बोतलवा बाबा, देख खाना मजा से खाए कॉलर के सोउब। अरे लावा मौसी, तब तक पकौड़िया सफा चट कइ दिया जाए हमरे सब। हाँ, हाँ, लावा, लावा बूढ़ा पकौड़ी, हरिया कर हमरा सब सम्हारी। हाँ, हाँ, खा बूढ़ा, खा। अरे जब तक हम हैं तो सब अब चिंता न करे। अरे लावा छेदी काका, हरिया करा हो पलेटा। अरे सारे हट, तब पलेटवा में घुसारी के, हट सारे, अब खाए दे रे। अरे खात छेदी काका, का हम रोकत थोरो है तू है? आह, मजा आइ गए। देहिया म जैसे ताकत आइ गए रे। काका, होली से पहिले व्यवस्था होइ गए तो होली के दिने तो तगड़ी व्यवस्था करी है बनवारी। अरे अब तो सब बूढ़ा खालते बा, अब की होली है नहीं भरोसे बा। होली के चिंता ना करा बुढ़ऊ, अब का होली जबरदस्त रहे, बम्पर व्यवस्था करवाउब। बनवरिया से एक से बढ़ के एक आइटम मंगवाउब, बनवाउब, खवाउब तोहरे सबका। दारू अब की ऐसे बढ़िया वीआईपी ब्रांड वाली मंगाउब। हमार नाम है रामकली, हमरे आगे आज तक केहू के नहीं चली। हाँ मौसी, लिया, लिया खाना खा। हाँ, ला यार रे मटकी खानवा, ला, ला यार ला। अरे मौसी तो दारू पिए, हाँ। अरे दुल्हन, दारू ना कहल का, अरे वो हमरे सबकी त टानिक का जान लिया, टानिक बुढ़ौती में बहुत काम करत है। अरे छेदी काका, खाली बुढ़वन की ताई नाई, जवनकउ ताई वो काम करत। अरे दारू नहीं है, दवा है, दवा। अरे मोरी मैया, ई बुढ़वा सुखाए ना पी के टुल्ला है। ए चुलबुला क माई, ते खाना दे मौसी खाए, इन्हन सारेन का झूले दे। लिया मौसी, लिया, अच्छा खाना खा। आ, खा मौसी, मजे, देखा बढ़िया बढ़िया आइटम बनवाए है तोहरी ताई। वही तो जान लिया, शुरुआत आ, होली आवे वाली बा, देखा तो कब नीक नीक तगड़ा तगड़ा आइटम बनवाए खवाउब। का रे मोटकी, ई एक्कै थरिया में खाना लाए है रे? अरे मौसी, एक थरिया में नाहीं तो कई थरिया में तो खाना खाबू? अरे मोटका, ई तो हम एक्कै थरिया में खाब, आ दुई मनई और ताई खड़ा है, ना ताई लेके आ जाए परस के। हाँ, हाँ, बूढ़ा, बगावा, हमरे सबकी त लावा ही खाई ली। अरे सारे बुढ़ऊ, तोहरे घरे खाना नाहीं बना बा, जा सारे अपने घरे खा जा। ए बनवरिया, चुप रह ते। जवन कहत हई, जतना कहत हई, ओतना कर। ज्यादा दिमाग ना लगा। और छेदी काका के हमरे सुखा के खाना परस के ला रे मटकी। हाँ, हम यहीं बैठ के खाई, बतावा, गरीब दुखिया मनई दुइ ठी है, बा खड़काई के ताकी है तो हमें नीक लागे। चले क्या देना लगता है। अरे चुलबुलवा के बप्पा, देखत है के बुढ़िया के यहाँ देखा चल। बुढ़िया अपना तो खाबै करे। अब कहती बे बुढ़वा को सुखा है ये काटा खावा का। अरे कितना खर्चा हो जाए अपने सबके। अरे कौनो बात ना रे चुलबुला के माई, जाला सारन के दे देना हम खाई लिए। बस जाए जाती है अपने सबके नाम आए जहाँ, फिर तो जितना खर्चा भई बा ओकर कई गुना निकल जाए। चला दे दे सारन के खाई लिए ना भिख मंगो। चुलबुलवा के बापा, तोहारी दिमाग हमें कहूँ समझ में ना आवत बा। का रे, का कहत रही मटकी फसर फसर है? अरे कुछु ना मौसी, कुछु ना कहत रही। तू खा अपन खाना, लावे गए बा, छेदी काका का सुखा ताई लावे गए बा। अच्छा, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। तो समझदार है। हमें लिया बुढ़ऊ, लिया, हुन लिया तोहरा सब। अरे दुल्हन, काहे इतना गुस्सा बोलती है? आ भौजी लाओ, लोकावा, हम ही लोग लिया था हमरे सब। आह, क्या तो बहुत आइटम बना दे है दुल्हन। आह, मजा आ गया खाए में। हाँ, खा जा बुढ़ऊ, खा ले। पेट भर के खा ले, जितना खाए खोए। कम पड़े तो और मांग ले, हाँ, शर्माया ना। ठीक बा बूढ़ा, ठीक बा। अरे खाए बा पिए में ना सरमाइत। अरे वाह, ई का बा पनीरिया, का बनाया है भौजी? अरे, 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 ई नशा चढ़ गए का? अरे, कहाँ गए पनीरिया? ई मुँह म का बा, पनीरिया कि पूड़ी है हमरे? दे, यदि कहेगा हमरे गोड़वा के राजू तू पनीर पूड़ी समझे, हाँ, छोड़ा, हमार चप्पलवा चाटत हत, हटाओ। ए, एन्हन त सारे चुल्ल होइ गए सारे, अब यहीं हागी मूती न मारे।